हाँ बिट्टी, ते परेशान न हो, कौनो दिक्कत ना है न जब हम बाटे, जानू कि नहीं? हाँ। नानी, गोड़ लागी। अब बना रहो, बना रहो। ई बताओ का भा तोरे मेहरिया, कुछ भा भवान कि ना, अस्पताल में भर्ती करे लइ जाए के? अबे कुछ ना भा नानी। काहे का? अबे ना भवा नानी, नर्सियन मना कइ दे यहाँ, कहे नॉर्मल न होए, ऑपरेशन से होए। अच्छा बिट्टी चुप रहो, रखते हैं, यही चहेटुआ बा इसरित के बतलाए ली। हाँ तो भगवती गाड़ू और चाउमीन बर्गर पिज्जा खियावा उनका, ऑपरेशन ना होए का नॉर्मल होए? तब तो लइ जाके साइकिल बैठा घुमावत रहे, यहाँ चौराहा वहाँ चौराहा। तो का कही नानी, मेहरारू के ना घुमाई त का तोका घुमाई? हमका का बुढ़ापा घुमाउबे? घुमाओ अपनी मेहरी का, अपने वो सढ़ुआइनी का। हमका भगवती गाड़ू आके बतावत हा कि ऐसना हो से हटे हो। नानी, जब तोय लगे आई तब हमका बिगड़बे करते, तोय लगे ना बैठब। कहो, हमरे सबके जमाना में रहा, लड़किया बच्चा घरे पैदा होइ जात रहन, हमरे चर चर लड़किया बहन ऐसे बोरा बहाए रहत रहे, अकेले पैदा कइ लेत रहे। आजकल के मेहरारू होइ गए बाटिन, तो इनके सबके लड़किया नॉर्मल होते नाहीं ना, ऑपरेशन में करावे लइ जाए बैठा हाँ अस्पताल में। का रे गोधना, ए गोधना। हाँ माई, आइ गे। दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गए बाटे। ये भगवती गाड़ू हरे 12 बजे तक सोते ही रहा थे। का हुआ माई? अरे भगवती गाड़ू बजे तक सोते रहा तू। और चहेटुआ आए रहा भाई, ओकरे मेहरारू के डिलीवरी बाटे, लइ अस्पताल में भर्ती बाटे, तो ओका पैसा कौड़ी जरूरत हो जाओ, ओका देख कहाँ गा, भाग के गवा वहीं रिसियाई के। चला ठीक है, देख के आती माई। हाँ, देख के आओ। अरे यार, माई से पूछबे ना भाई, कौन कही गवा, कौन कही गवा माई? अरे भगवती गाड़ू, ऐसे वा कहती और आइएस खड़ंजवा पार के गवा, दौड़ के जा। चला ठीक है। हाँ, अबे हम नहाए धोई, बार ओर धोए, यही में ना जात ही। खड़ंजवा पाए गे, चहेटुआ देखाते ना बाटे। वो सार छोटी छोटी बात पे झगड़ा करके माई चला जाते हैं। उल्टा दा नानी हमरे में पेलता हूँ, ये झगड़ा करिए। नानी सोच हम पैसे ना देब तो हमार मेहरारू ऐसे रहिए, ओकर सोनिया सुई दवाई ना होए का, हम सब कराऊ, मटर बेच बेच कराऊ, चना बोए चना बेच बेच कराऊ। नानी अब बहुत घमंडी होइ गए यहाँ। चहेटुआ कह रहे थे तो ओकरे घरे पहुँच गए, लेकिन अबे तक सार देखाबे ना अब कहाँ बाटे। सरकारी अस्पताल में भर्ती करे ही, पता ना कितना रुपये लागे। हमको लागता पूरा मटर चना बिचाइए तबो ना होई पाए दवाई। इस तो ननिये इतना पैसा रखे बा, लेकिन देहेस ना एको। वाह, सारा रिसिया बैठा खेतवा में। एम होलियो निचका नहीं है और एम मेहरारू डिलीवरियो निचका नहीं है। अबे चहेटुआ काहे घरा चला है रिसिया के? तो का करी, नानी के लगा करे, नानी अंड बन हमका बोलत रही नहीं। जब देखत तब हमरे माई से पैसे मांगबे, बिगड़िए न तो का? अरे यार मामा, तू नानी कैथी बोलत है? मेहरारू डिलीवरी रही, 10-15 हजार रुपये मांग ले, कौनो गलत थोड़ी कही दे। का नानी कमाए कमाए दे या का जौन मांगत रहत है? ए मामा, तू और नानी एक के खपिक नहवावा आहा, जब तू बियाह करबा ना तो पता चले पैसा का अहमियत का होत है। जब माई हमार पहले बियाह करात रहीन तब तो लिबलिबा के तू कही ले आ, अब झेला तू हिन। का यार मामा, तोका हम आपन समझत रहे, लेकिन तू गद्दार निकल गया। आज के बाद ना हम तोरे खियाँ आउब, ना तू हमरे खियाँ आया, ठीक है? और अगर नानी आई हो तो उनका मार के भगाब। जा तू आज के बाद ना जा। तू बेटे, आज को जाने की ना है। ससुर नहीं तो सोचा था कि इन 1 रुपये ना देंगे, हम ना करब वो का दवाई, मटर और चना बेच बेच दवाई कराउब।